ए भाई, रुका, रुका। का भा? ये नहीं पूछा का भा? यार भैया, प्रेमो गजब करता है यार। अरे का भा यार प्रेम का? अरे का बताई भैया, जल्दी चल हम देखा। का भाई करता? नीचे उतर, नीचे, नीचे उतर, नीचे उतर। अरे रुक जा यार, तू का भाई करता है? करे ई बता, ते कौने रेस्टोरेंट बैठे के बात करत रहे भाई? भैया, ये तोहार आदत हमका ना नीक लागत, बता देते ही। कौन आदत? ये जौन तू पराए मर्द के बात चोरा चोरा सुनत है। हाँ, दिमाग। हट, हट। अरे, आपे खेत ना बा, दूसरे खेत आ, चर लउहिन। कतौ छोड़ के जाओ जिन, नहीं बांध के मारब, बता देत ही तोहका। उठाइए ना, उठाइए ना। हेलो, हाँ बाबू, नाही, सब बढ़िया है हो। कुछ करत ना रहे, आ रहे, दरअसल जानता है, यहीं आ रहे राम जी रेस्टोरेंट में, चिलबिला वाले में। हाँ, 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 वहीं में। दरअसल आज रसमलाई खाए के मन कहत रहा न, और हम कहे जाई चाउमीन वाउमीन खाए आई। हाँ, ना, तू खाए के बा? रहे दे, आने दिन लेता हूँ, भाई, जो ना खवाई था भाई। जानती है तू, अब भाई, जानती है, कैसे लेके आऊ, देव तोहका, कुछ समझा करा बतिया। हियाँ बतलात है, नाही, पैसा कहाँ गए? हम तो एकदम मस्त है, जौन अटे भले ही, तू आपे बतावा बस। बहुत मसा काटत है प्रेम? कुछ ना, जौन अटे, काव कहत हैं, बहुत ठंडी लागत है, एसी चलती है ना, कहे बंद कर दे, कहे नहीं भैया बैठा। प्रेम? अरे बहुत मान सम्मान है ए प्रेम। होटलवा में। प्रेमवा? के है, तोके देखात ना बाटे, जौन के बतलाते ही डिस्टर्ब करता है के? अब भाई जवन हाथ हमारा बना, का करता है यहाँ? अरे भैया, तू कब में आया है? और कहाँ बतलात रहा तू? उ कतो ना, दरअसल जानता भैया, उ आई रहन जौन अटे कस्टमर केयर वाली बात, उ फोन, तो उन्हें बतलाए लागे, सिम जौन पोर्ट कराए है ना तोहार। अबहीं तोहका जवन हाथ मारब ना, हम सुनत नाही का बतलात हा तू। और बोकड़ी कहाँ गए? बोकड़ी कहाँ गए छेड़ी? भैया, यहीं चरत रही यार, हम वहीं देखे ही रही, पता ना कहाँ चली गए। कहाँ चली गए नाही भाई? कहाँ गए छेड़ी, बताओ? भैया, दरअसल हम बताई का, यहीं चरत रही ही, उहे कहते फोनवा आई के जब सोने में बाबू सोना करबे, तो छेड़ी हेराई जाबे करे। दिमाग खराब है। नाही भाई। एक काम कहा है तोहका सही से, एक काम कहे ना पहुँचे ढंग से। करत और संझा कहीं खाना चाहिए अढ़ैया बे। भैया, हम जौन आटे चरावत रहे छेड़िए पर का बताई। का बताई? पता ना कौन ऐसे सहूर रहे ना, तू रहिया बे रंडुए, चाहे बियाह हुआ होए ना। और हाँ। उस कहबे, "भैया, हमारे कतो लड़की देखते बियाह कराए देते हैं।" ई सहूरे बियाह करबे? हाँ, तू बद्दुए देबे त कहाँ से बियाह हम। बद्दुआ हम ना देब, हम तो चाहता ही प्रेम के घर बस जाए। लेकिन हाँ। जब तहा ये सहूर रहे, त ऐसे होए? बस, सिर्फ देखावे ताई चाहता बस जाए, और अंदर में मने में का ले, हम ही जानते। हाँ, हम तो चाहता ही थे उखड़ पड़ा, हैं? हाँ। बताओ तो। अब छेड़ी हेरात गए, कैसे मिले? कैसे मिले, का बताई तू, जौन अटे, या नहीं खेतों में चरत रही, गप्पू के हम कहे जौन है नहीं चर के साफ कर दे। ई बतावा, गप्पू खेतवा में जब चरत रही, वहीं ओनहु रहन लइके आई हैं, अरहर तो उनके पूरा चर लेहे है। हाँ, तो वह एक ताई कहे चर लेना, जौन अटे आपे खेत ना रहन चरा दे, अगर आपे हो तो हाँक दे। तहाय जवन सहूर रहे ना, तो खाए भी ना मरबे एक दिन। इहे हाँ। सहूर रहे तहाय तो। हम ना मरब, पहले भाई गप्पू अगर देखे आएंगे। और जवन तू ई बाबू सोना बतलात है ना, एको बाबू सोना काम देंगे ना तोहका। कौन बाबू सोना के बात करता भैया, हम जानते नहीं। करे ई बताओ, ते कौने रेस्टोरेंट बैठे के बात करत रहे भाई? भैया, ये तोहार आदत हमका ना नीक लागत, बता देते ही। कौन आदत? ये जौन तू पराए मर्द के बात चोरा चोरा सुनत है। हाँ, दिमाग खराब हो गया है। अच्छा, ये बताओ, हाँ। जौन माई पैसा रखे रही पेटी में, तहीं लइ जाए रेस्टोरेंट को घुमाए का? नहीं भैया, पैसा वैसा हम ना चोराई थी, ये तो बात यह है हमरे अंदर, पैसा हम ना चोराए है। अरे, कहाँ तुम्हारा हेराई हुआ पैसा? पैसा हेराई गया? और का? नहीं भैया, पैसा हम ना चोराए के लइके रहे हैं, ये तो जान। लइ जाबू अपने नानी के टिकिया चाउमीन खवाबू, तो घरे कुछ खबर है? भैया, घरे खबर है, एक बात बताई, माँ इतना बताए कि मैं लइके रहे, नहीं जानता, वह चिमटा लाल का छुआवत है, बहुत पिरात है। वह लाए तो है, सहूरे है, छान चुअत यह, उहुक ध्यान है। बारिश होत यह, सबेरे से बारिश होत यह है। हाँ, तो 50,000 रही, उहे लइके रहे हैं, और ज्यादा ना लइके हैं। अबे, तोहका 50,000 कम बाटे, बताओ ता। अब ओकड़ी पांटी रहे, उहे सोचा कर रहा, उहे बेच के कुछ टटिए सटिए पतरा सतरा रख लीन जे। अब वो तू गंवाए देहा। चला हेरा ओका। जा तू हेर जा भैया, अबे हमका काम बा, बहुत जरूरी काम बा, हम कइ के आवत है भैया। का रे, तोका बड़े छोट के कुछ खबर है कि ना है? खबर तो है अब भाई। बकरी हम हेरे जाई, हैं? चला अच्छा, साथे चलत ही, 2 मिनट बतला ना देंगे। चलबे कि ना अब? चला। इनके फोन ओन लागत नाहीं ने भाई, 3-4 दिन से कैसे रहत है, हमहीं जानत है। का बा प्रेम भाई, काहे हड़बड़ान है यार बहुत? का बताई भैया, 3-4 दिन से हमार बहुत सांस फूलत है, ये जान ल्या। एके मतलब तू मरे वाला है यार। मरे वाला ना यार, हमरे साथे बहुत बुरा होइ गया भाई। का भवा? भैंसिया तोहार लात मार दी का? भैंसिया लात ना मार दी, दरअसल जानता है, हाँ। हमरे गर्लफ्रेंड के फोन ना लागत है यार 3-4 दिन से। का फिर फोन ना लागत क्या है? हाँ। अरे यार, मेन से बिजली खराब है, का बता ना आवत होए। बिजली ना, उनके खिया यार हमेशा सिटी में, प्रतापगढ़ सिटी में बाटे घर जोन आटे, हमेशा लाइट रहत है। का हो? हाँ। हमका लागे यार तोका धोखा ना दे दी। धोखा नहीं, तुहूँ बतकबे अबहीं जोन आटे। हमारे उनके एकदम बाबू सोना वाला प्यार रहन, कबो धोखा ना देंगे आए। कबो पक्का आम कच्चा ना होता है, बाबू सोना वाला प्यार कबो सच्चा ना होता है। दिमाग ना खराब करे ना, ये खान मारा भाई गया जोन जले पे नमक छिड़के, बता देता हूँ। कहाँ जर गया जो नमक हम छिड़कत ही? यार, ये जान लो भाई, नींद ना आवत, रात के 1-1, 2-2 बजे भी उठ के बैठे क होत है। एके मतलब तोरो कोनो बीमारी होई बा यार। बीमारी नहीं, सब होइ गया है, अब चले जाए, दिमाग ना खराब किया, बता देत ही। यार, जोन कहा थे तब तू तो जरत है। जरत है का? एकदम और लगा ली भाई। एक काम कर, नंबरो हमका दे दे, हमें लगा के चेक कर ली। चला जा यहाँ से, अब बता देते नहीं, एक ठेहुनी मार देम ना तब। जा, तई कहे तुम्हें गरमात है। आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। पता ना एक बतिया सही ना होइ जाए यार, का पता छोड़ के चलिन गए होए। बतावली। ई का करता है? कोनो उल्टा सीधा ना काम करता है। जाई जल्दी गाँव बताई हम। हाँ बबे, ए, ए, रुक, का हड़बड़ान है इतना? यार भैया का बताई यार, प्रेमवा यार गजब करता है यार। का करता है? अरे भैया चला यार, तोका दिखाई यार। चल, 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 जल्दी चल। जल्दी आवा। ए भाई, रुका, रुका। का भो? ये नहीं पूछा का भो? यार भैया प्रेमवा गजब करता है यार। अरे का भा यार प्रेम का? अरे का बताई भैया, जल्दी चल हम देखा। का भाई करता है? नीचे उतर, नीचे, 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 नीचे। अरे रुक जा यार, तू का भाई कर दिया? अरे सुनबे के था बिना। का सुनी का? का सुनी? का सुनी बता? ई गलत कर दिया ना तू। ई कोनो काम ना करे वाला। का भाई बा, केथा बिना हमको मरवावा था तू? का करता है तू? जौन अब गोबर बना भाई पलरिया का? ई जौन का करता है? जौन कुर्सी पे चढ़ा। कुर्सी पे चढ़ के यार हम अमरूद तोड़त रहे हैं। ए मुआ, या ये बताई थे। का बताए हैं ये? हियाँ, हियाँ, का बताए हम थे? अरे भाई, बस सुनो यार, असल में यार कुर्सी लगा हम सोचे यार करे चलता है यार, ये का करे चलती है? का बताओ? बता जल्दी। अरे पहले सुनो यार भैया महाराज जी। तू उल्टा सीधा बताबू, का बताओ? हाँ। असल में भैया कुर्सी लगाए रहा नहीं। हाँ। हम सोचे उल्टा फुल्टा कुछ करे जाता ही बड़े यार। पूरा, पूरा कहना देखो। मारा ना, यो पूरा देख के बताओ चाहिए ना। कहा एक बात सही है यार, आई गयो के मान ला समझ में आई, सही आई ना? मान ला भाई उल्टा सीधा करा, फिर दिक्कत हो यार ना। हाँ, तो चाहते यार तू भैया। जा, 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 अच्छा, जा। कहो, अच्छा ही बतावा। का तू बा? कहाँ सवेरे घूमता है? कतौ घूमत ना है, ना है। तोसी कहे अमरूद लाओ, लउबे ना आवे, हम कहे जाते तोड़ब, आए थे ये पहुँचते ना रहे, कुर्सी गए ले आए, तो ना तोड़त रहे अमरूद। अच्छा, ये बताओ, तू इतना लंठ बा क्या यार? कुर्सी लात का था, पेड़ पे ना चढ़ सकते? पेड़वा सरकत रहन, माटी लाग रही है। बड़ा सरकत रहन। लेकिन आज के बाद ऐसा काम करे जिन दोबारा तू। ठीक का है? भवा का? का भवा का? पूरा गाँव हंगामा हो गया बे, का ता का भवा? कहो, एक पलरी गोबर ना भाई, पूरे गाँव हंगामा करवा दिया तू। लंठाई वाली बात जिन करा, चला घरे चुप मार के, ठीक है? इनका लिया जाओ, घरे काम करवाओ। अब तो मोटा सवेरे दिमाग का। घूमत है, एको काम करे सवेरे से? अरे, ई भैंस बहरे निकाल के बांधे, ओका पानी पियाए है, भूसा चलाए के तब आए है। अब बोकड़ियन इनकी खवाए? बोकड़ी हम ना चराब, हेराई जात जब चराई तब। तो हम चराऊ बोकड़िया? हाँ, अब तू चराउबे। बतावा यार, ऐसे काम चले? अरे मान ला, अब छोटवार भाई आटे यार, अब तुहिन चलाए ला, मतलब चराए ला बोकड़ी। हम तो यार हड़बड़ाई गए रहे भाई, हम तो कहे हमारे लागत आ 10,000 गए। ठीक है भैया, लेकिन इनका समझावा, इनके अच्छे न खातिर इनका जा भैया, घरे जा, खाना पीना खाए, सो जा, जा। इनके सबके सामने का चिल्लाता, 10,000, 10,000। चुप्पे से दे दिया 10,000 हमारे, ठीक है ना? का मैटर है कुछ, का हो? अरे 10,000 ले रहे हैं, हम तो कहे गए हम। ई का कहा था? काव कहा था, काव? हम सुनबे ना भाई, काव कहे। 10,000 लेके ना जैसी बतला थी, इतनी बड़ी मोबाइल दे आओ का हमसे। करे बताओ, बोकड़िया तो बेच दे का? बोकड़ी बेच दे ने? हाँ, हाँ, हाँ। ना है, बेचे नहीं ना। तब का हुई बोकड़ी? गहने, 10,000 गहने रखे। तो अच्छा ही बताओ, जब गहने रख दे तब हो तै मोबाइल उधार ले ना हो 10,000 रुपये, पैसा का करता है तै? आईफोन दे, 14 प्रो मैक्स। ओहो, 14 प्रो मैक्स। लौंडा, तब तो हम कहे इतना आगे कैसे निकला है? भाई, हम आज के बाद तहाँ कुछ कह ना पाउब, तू आपे करा धरा, हम हुई जाब तोसी अलग। अरे यार, बियाह होइए तब अलग होए का बे? अरे यार सूरज भाई, का बतावा, ये सहूर रहे तन के बियाह होए। निकल लेंगे। ये बियाह होए। सहूर सही होइए, टेंशन ना ले यार, सब समझा दीजिए का हो भाई। और काम से देख ले बियाह बाद यार, जब तो 10 कहे 20 दे दे। इसे यार, दू ठी बोकड़ी हेरवाए दे न बेकल। बियाह के बदवा अगर 10 मांगे, 20 दे दे। ओहो।